का भैया मलकिन? का भैया? ला भैया, मिठाई खाई ले। कौने खुशी में? गाड़ी लिहा है चार चक्का, नई फॉर्च्यूनर लिहा है टॉप मॉडल में, वही खुशी में मिठाई सबके खियावत है। ला, ला, मिठाई ले। हाँ, ला, खा, खा। तो कुल हमारे की? नहीं, नहीं, एक पीस निकाल पीस ले लिया, फिर पार्टी सार्टी देंगे बाद में महाराज। हाँ? कहियो जने हैं सब खियावे के बाद ना। अच्छा। रुको जरा। चलो ठीक है, चलो वो आगू दे, हाँ, चलो, आगू दे। चुराइन भाभी के दे दिया जाए। देख ले। हाँ, हाँ। अरे भाभी। ले, यहाँ आवा। हाँ भैया। ले, मिठाई खाई ले। मिठाई खा। कौने खुशी में? लिहा है गाड़ी चार चक्का, फॉर्च्यूनर लिहा है। अच्छा, अच्छा। तो वही खुशी में हम कहा भाई सबके मिठाई खियाई थी। गाड़ी खरीदवाए भाई, घेर लेके चलते याद गई। हाँ, हाँ। चलो, बहुत बहुत मुबारक। चार चक्का गाड़ी लेहन महाराज। अरे, तो अकबर मिठाई थोड़ी तो है का बांटत है यहाँ? तू जौन बा ओकरे संगे संगे मिठाई बांटत है, जौन बा गाड़ी खरीद लेब, हमार आत्मा फाटत है। हाँ? अरे, तो हम बेवकूफ लागत है तोहका? गड़िया उनका खरीदवाए हैं, हम ही चढ़ाए बढ़ाए खरीदवाए हैं, और गाँव में जमीन खरीदे जात रहे, समझा कि नहीं? अरे, ऐसे कैसे वो जमीन खरीद लेते हैं? उहे ज बतावत ही, रोड के किनारे बड़ा कीमती, बड़ा बढ़िया जमीन देखे रहे, समझे? अच्छा। उ तो कहा जना हमसे मिल गए, चढ़ाए बढ़ाए, हम कहे रहे जमीन खरीदत है, कल के लड़के आवारा निकल गए, बेच बात नहीं, कुछ न रह जाए। अब जमीन खरीद लेबा, उ छोड़ के इतनी महंगी जमीन, वह हम कहे पाए है, पैसा पाए रहन, जौन है रिजाइन मारे रहन कंपनी से, जाने? अच्छा। 4-5 लाख रुपया पाए रहन। हम कहे, "लई लेता एक ठीक गाड़ी जौन है किस्त पे भर के।" गड़िया हम ही चढ़ाए बढ़ाए खरीदवाए, हम कहे, "शान के शान रहे, उतान होई घूमबा, गाँव समाज देखे कि सरवा गाड़ी लई ले बाटे, सब ऐसे ही जौन है हो जाए।" और जानते हैं, अब गाड़ी लई ले हैं, अब किस्त भरत भरत इनका जिंदगी बर्बाद हो जाए। अब प्राइवेट फाइनेंस बैंक वाले एक के तीन जोड़ के ब्याज लेते हैं, समझे? अब यही भरत भरत इनकर जानता है, जिंदगी नाश हो जाए। एक लड़किया बा, चलते ही उहू के हम अपने साथे साथे पटरिया है, रोज दारू गांजा पिया, उहू बर्बाद कर। और जानते हैं? हाँ, हाँ। गड़िया हम ही चलाई। अच्छा। हाँ, हम ही चलाई। अब जानता है, 2-4 महीना चले दे, कहता लइ जाए, ठोक ठाक दे, बिहार वाला गढ़ाई सड़ाई कुदाई दे। हाँ, उहो सत्यानाश हो जाए। अरे, हमार पूरा गर्व बा तोरे पर, ते हमार भतीज है, हम जानत है हमसे ज्यादा दिमाग तोरे बा। जब भाग, इसे पीछे पड़ा रहा, जब तक वो न डूब जाए पूरा, तब तक पीछे उनको छोड़े जिन तू। नहीं, नहीं, सुना, चली उनका चढ़ाई बढ़ाई, पार्टी सार्टी कराई, 10-20 हजार हम खर्च करवाई। हाँ, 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 हाँ। और इहो कह दिया कि हमरे, हमहो जौन बा, कुछ खियावे, पियावे जौन अरे, बा। सबके पूरा बिल्डिंग चलता ही खर्चा करवाई बाबू रे भाई, मिठाई में थोड़ी काम चले। हाँ? अब 10,000 खर्च करवाई समूह तक मैं जान रहा हूँ। अरे चंदनवा, हाँ। तो हमहू से बड़ा दिमागी है रे। तो तू का हमका चूतिया समझता है का? हम तोसे का कहे? अरे हम तो सोचत रहे कि लड़प्पन तोरे अंदर बा, जौन मोर के पीछे पीछे मिठाई लेके घूमत। हम आई का मालूम कि तोरे इतना दिमाग बा अंदर। जियो बहादुर जियो। हाँ, तो देखत जाए इसे भाई। हाँ? हाँ। मतलब उनके पीछे पड़ा बर्बाद कर देबे उन्हें। बर्बाद कर देबे। जियो बहादुर जियो, हम खुश भाई। चल भाई, चल। जो पीछे पीछे लगा रहो जौन भाई। आवा सरऊ जौन हमार भतीज बा दिमाग करी ना, मारे तो आज जौन बा धुर्रिया धुर्रिया कोई बिरवा आई दी है अब।